जय श्री कृष्णा, राधे राधे, हर हर महादेव। और भैया, भारत में ना कौनो भी त्योहारो मनाए जात है तो भगवान के नाम पे मनाए जात है। कितनी खुशी के बात बा कि हम सब भारत में पैदा भए हई। हर एक चीज धर्म से मनाए जात है, भगवान से माने जुड़ा रहत है। कितना अच्छा लागत है। त्योहार भी मनावत है, भगवान के नाम पे सब मनावत है ना। सबके मन के जौन गिला शिकवा रहत है ना, सब कुछ मिट जात है, केहू के कुछ मन में नाय रहत है। जौन कुछ भी जेकर रहबो करत है गिला शिकवा ना, सब भूल जात है त्योहार के दिन। सब कहते हैं ना, आज साल भरे के त्योहार हो, एक साल पे उ दिन आवत है, बड़े भाग्य से आवत है। और सबके प्रति प्रेम भाव, सद्भावना रखे चाहे। प्रभु के नाम लेके त्योहार मनावा, एकदम बढ़िया से एंजॉय करा। लड़किया बच्चा सब आपन त्योहार मनावे। कितनी अच्छी बात हो, अपने सबके यहाँ इतना अच्छा अच्छा त्योहार होत है ना कि मन पूरा फ्रेश हो जात है, पूरा एकदम दिमाग चेंज हो जात है। कितना टेंशन रहत है ना, जब त्योहार नहीं रहत है तो त्योहार में सब व्यस्त हो जात है, अपन टेंशन भुलाई जात है। तो भैया, होली बहुत अच्छा त्योहार हो, एक दूसरे के कलर कई देत है, कितना अच्छा, सब रंग बिरंगा हो जात है, केहू चिन्हाबे नहीं करते कि ये कौने कलर के बा। हैप्पी होली, राधे राधे।